बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के, पतोहिया के दादा, पतोहिया के, बूढ़ा मारे पतोहिया के दादा। बूढ़ा कहई मोरे मुड़वा दबाई द, मुड़वा दबाई द, मोरे गोड़वा दबाई द। अरे बुढ़ऊ कहई नटइया दबाई द, बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के। बूढ़ा कहई हमें पानी पियाई दे, पानी पियाई दे, हमें पानी पियाई दे। बुढ़ऊ कहई एक माहुर खवाई दे, बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के, पतोहिया के, पतोहिया के, बूढ़ा मारे पतोहिया के दादा, बूढ़ा मारे पतोहिया के। अरे हियाँ का करत हो? का करे खड़ी हो? अरे कुछ काम धंधा किहू कि वैसे सब काम पड़ा है? हियाँ आके खड़ी होइ गई बात सुनाए। हम ठंडी में काम नाहीं करीत हन, गर्मी में काम करीत हन। अब गर्मी के इंतजार करो, ठंडी भर हम ना काम करब, हमें ठंडी लागत है। तब ठंडी भर का करे खात हो? ठंडी भर मुँह में जाबा लगाई लियो, खाबो ना करो, का करे खात हो? तहार बाप बिहावा करिन ना, तो नौकर नाहीं पठाई पाइन ना कि ठंडी भर बनाई खवाई, काम धंधा करी, हियाँ के करी? हमार अम्मा पुरनिया ही हुए, काम करे जइहैं तो तोका बनाई खवइहैं? अरे तोहरे अम्मा के यहाँ काम से नाहीं मतलब है, तोहरे अम्मा का दहेज से मतलब रहा। दहेज मांगेन, दहेज पाएन, दहेज लेके आयन है। हमार बाप दहेज देहिनी, काम नाहीं करे कहिनी। हम कुछ ना काम करब ठंडी भर। अब गर्मी में हमार मन कही तो करब, नाहीं नाहीं करब। दहेज लेके आयन है, वैसे नाहीं आयन है। एक तो हमार करम फूट गए, तुहसे शादी होई गवा तवन। छपरा घर है, ना कुछ खाए मिले, ना कुछ पहिरे मिले, ना कहूँ आवे जाए मिले, टहरे घूमे। तुहसे तो शादी करके हमार किस्मत फाट गवा। अरे तो हमरे कौन सा शादी तुहसे कइके हमार आबाद होई गएन? हमहू तो वह झेलित हन, हम आबाद थोड़े होई गएन। तहार किस्मत फाट गवा तो हमार कहाँ सिल गवा? हमरो वही हाल है, तुहसे शादी होई गए। अरे कौनो गरीब बिटिया से नहीं शादी होत तो कम से कम हमार गरीबत्व के महत रखत, बनावत खावत, हमरे महतारी के सेवा करत। अब तू अमीरे घर के आई ही तो तुहे कौन दो है? खाली दहेज लेके आई ही, काम तो तुहे करे के नाहीं है। अरे जमाना बहुत गलत चलत है। शादी में दहेज लिए ही के ना चाही, लेकिन भैया सब दहेज में मांगत है, का करे? अब जब मेहरारू हुई है तो कोई काम थोड़े के दहेज लेके आई है तब। अच्छा जाओ गिलास पानी लेके आओ, हमरे प्यास लग गवा। आपन काम तो जल्दी से बताई दियो कि का कैला हो। आज 3 दिन से कहित हन कि जाओ बड़की अम्मा से खटाई मांग लाओ, तब नाहीं जात हो खटाई मांगे। आपन काम कहि दियो कि जाओ पानी लेके आओ। जब खटाई मांग लेके आइबो तो पानी लेके आइब, नहीं लेके नाहीं आइबे। पी लियो अपने बूते लेके। अरे ई कौन जमाना आइ गए दादा कि मर्दे मांगे गिलास पानी तो मेहरारू ना दिए। मने ई कौन जमाना आइ गए, गिलास तो पानी दे लायक नाहीं हो, तब तो हमरे शादी किहे बर्बादी है। अब क्या कहिया आबादी है शादी किहे, कोई के नाहीं आबादी है। जाओ शादी वाले से सबसे पूछ आओ कि कोई का आबादी है, सबके बर्बादी है। वहसे ले अच्छा तो रड़ुए रहे तो नीक है, कम से कम कौनो ना खर्चा रहे, ना कौनो झंझट ना खइहस। अब शादी कई के लेके आओ, दुनिया खर्चा उठाओ, ऊपर से नी बर्बादी ना है, कौनो काम के आराम ना है। तब ई बतिया अब का करे सोचत हो? ई तो पहले सोचे के चाही ना, अब तो ई कुल बीत गवा सोचे वाला समय। तुम्हें पहले ही सोचे के चाही, शादी ब्याह नहीं करे के चाही। अब शादी ब्याह कई लिहो, दहेज ले लिहो, अब का करबो? अब ई कुल बात ना सोचो। अब ई सब बात वही सोचे रड़ुआ लोग, जेकर शादी नहीं भवा है। भैया रड़ुआ के जिंदगी तो बहुत बढ़िया कटत है, ना हइहस ना खइहस कौनो, आराम से जहाँ रहे वहीं आराम से चैन से सुख चैन से नींद सोवे, खाए पिए टहरे घूमे। हाँ, नहीं तो नहीं हमें एकदम जिंदगी बर्बाद हो जाए। बताओ, एक गिलास पानी मांगे थे, मेहरारू हमार नाई दिए थी, अब बताओ का करी? अरे शुक्र करो कि जौन तोहार शादी होइ गए, नहीं इतना करिया करिया है, तुम्हें कोई पूछत ना है। हमरे बाप के सहा जौन तुम्हें शादी कई दिन, अपन बिटिया दे दिन गोरहर गोरहर, इतना कलुटऊ हो करिया करिया, तुम्हें कोई शादी करत? अरे भगवान हमें बहुत फुर्सत में बनाइन है, बहुत सुंदर यक्के पीस बनाइन है भगवान, बहुत गोरहर कई देन, उज्जर उज्जर, कहेन कि ला एक ठो तिल धई देई, नहीं तो नजर लाग जाई कहूँ। तो भगवान का करें, एक ठो तिल धरे लागे तो उनके एक रंगे अड़ाई गा हमरे चेहरा पे, ये काला होइ गए चेहरा, नहीं हमार चेहरा कतन कहूँ कोई रहबे नहीं कि इतना सुंदर रहन और बहुत नीक लागत रहन, यक्के पीस भगवान बनाइन तैसे बंद होइ गए कंपनियां। हाँ तो सही है, आपके जैसे एक पीस तो शादी हुई के बहुत बात है, दुइ पीस होते और होते रड़ुए घूमते। हम जाइत है अपने कमरा मा, हमें कुछ खाए के लिए ले आओ, हमें भूख लगा है। अरे का खाबो, माहुर? माहुर तो आप खाइ लो, हम काहे खाइ ली माहुर? गई भैया, अरे यखबिदनी बहुत खराब है, एक काम नाई करत ही यखबिदनी, सब हमार महतारी करत ही, यह कहत ही कि दहेज लेके आए काम नाई करबे। अरे भैया का करी, हमार तो नसीबिये खराब रहा कि जौन इसे शादी हुई गवा। अरे छोट रहेन तब छगड़ी चरायन, बड़ा भयन तब गाय। छोट रहेन तब छगड़ी चरायन, बड़ा भयन तब गाय। मेढ़िया बैठ के बिरहा गायन, सुन परा ससुरार, भैया सुन परा ससुरार। अपने जैसे दुलहिन लायन, कौनो करम कई नाई, भैया कौनो करम कई नाई। यही यखबिदनी से शादी किहन भैया, होई गई बर्बादी, होई गई बर्बादी भैया, होई गई बर्बादी। का करी भैया, तना जियरा कचान है, यह मना कहत है कहूँ झुरान गड़ही में कूद जाई, मर जाई। अरे का हुए कलुआ, का गावत हरे? अरे कुछु ना बड़की अम्मा, वैसे बस गुनगुनाए लिहन तनिक भर। अरे कलुआ, ते बियाह कइ लाइस, दुल्हनिया तोर काम धंधा करत ही रे? सुनेन कि दहेज लेके आई तो कोनो काम ही नहीं करत ही। अरे बड़की अम्मा, न्यूजिया म देखी होबो, न्यूजिया म यहाँ है कि कल्लू के मेहरारू शादी कई लेके आए हैं, अखबिदनी गई हैं, एक काम नहीं करत ही। बात है जरा पूत नहीं कहीं, न्यूजिया म नहीं देखे नहीं रे। तोर महतरिया कहत रही हमसे, कहिया गए हमें सब साग खोटे, तब कहत रही तोर महतरिया। तब जब बड़की अम्मा कुछ जनते ही तो हमसे का करे पूछे आई हो? बड़की अम्मा हो, हमें तो 50 रुपया दे दियो ना, तो बड़की अप्पा का एक ठो बात बताई दी बहुत बढ़िया। कलिया होटलिया पे गए रहे तो होटलिया के मेहरवा बतावत रही हमसे, तो दे दो अगर 50 रुपया चाय पानी पिए खातिर, तो हम तुम्हें बताई देई। अरे कल्लू, कवन बात? अरे हम तो जानन नहीं, दहिजरा पूत सुधर गवा, अभी नाई सुधराई। बताई देव कल्लू, कवन बात है? यस ना बतइबे बड़की अम्मा, जब हमें 50 रुपया देबो तब बतइबे। अच्छा तो दे देबे, ऐसे क्या नाई लिहा लगा बा, चलो घर तो तुम्हें दे देबे 50 रुपया, तो हमें बताई दियो। दे देबो पक्का है ना बड़की अम्मा, दे देबो 50 रुपया ना? अरे कलुआ, तोर कसम खाए कहत है रे, दे देबे 50 रुपया रे, दे देबे, दे बताओ। तब ठीक है अम्मा, सुनो। अरे कलिया बड़की अप्पा गए रहे होटलिया पे यहाँ, तो वो होटलिया वाली मेहरुआ बड़की अप्पा बतुआत रही, तब कहत रही कि जौन पहिले के पैसा बकाया है, वो पैसा लाई के दे जाओ, बहुत तोहार उधारी होई गवा। और का कहत रही कल्लू? बस बड़की अम्मा इतना ही कहत रही और कुछ ना। दहिजरा क पुतऊ नहीं के, माहुर कटऊ नहीं के। हाँ देखो, हम जानी कौन बात, हम तो हैतास गन, हमार जियरा धक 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 होए लगा। अब तो 50 रुपया कती वादा कसम खाने दिए के पड़बे करी, लेकिन कोनो यहाँ कोनो बात होए रे कलुआ दहिजरा क पूत नहीं के, तो खाली आँखी में धूर झोंक के पैसा वसूलत हस। अरे का करी बड़की अम्मा, डबल खर्चा है तो निबाहे के तो पड़बे करी कौनो मेर के। अरे डबल खर्चा कौन रे? 2-3 बजे दारू पियत हस का? अरे नाही बड़की अम्मा, 2-3 बजे दारू नाई पीत हन, सिगरेटवा 2 बाजी पी लीत हन। यही के पाए दुई खर्चा है। अब तो शादी कइ लिहन औरो बर्बादी है, वो खर्चा दिए के पड़त है। तभी कुल हमरे नाखी में धूर झोंक के लेबे रे कलवा, जा कहूँ कमा धमा तब पैसा पैबे कि वैसे पैबे? अरे जाए तो सोचित हन बड़की अम्मा कि चला जाए कहूँ देश परदेश कमाए लाई, तो हमार मेहरुआ जाहे नाई देती, कहती ठंडी पर कहूँ न जाए, घर ही न रहे। तब बताओ का करी बड़की अम्मा? अरे पियवा परदेसवा मा मजा लूटत होइहैं, मजा लूटत होइहैं, मजा लूटत होइहैं, गड़िया उठाए चूल्हा फूकत होइहैं, पियवा परदेसवा मा मजा लूटत होइहैं। क्या बताई भैया, जिंदगी है झंड फिर भी घमंड है। अब चलित है भैया बाबू अपने कमरा मा, नहीं मेहररुआ हमार गुस्सा आई जी तो बेलनवा उठाए, बेलनवा बेलनवा मारी भैया। हाँ बाबू, चलित हन अपने कमरा मा। हाँ, अब आप लोग का अगर थोड़ा सा भी वीडियो हमार अच्छा लाग हुई, मजा आई हुई अगर, तो लाइक किहो, सब्सक्राइब किहो, कमेंट में बताओ भैया बाबू कि वीडियो कैसा रहा। आप लोग भैया बाबू देख लेत हो लेकिन कमेंट नहीं करत हो, मजा नहीं आवत है भैया, कमेंट कर दिया करो बाबू। आज कल्लू भैया आप लोग के कमेंट का इंतजार करी हैं। आप लोग कमेंट जरूर करेव कि कमेंट में कल्लू जाने कि के के कमेंट कीन है।